जिज्जी? अरे कहूँ फुहरी हैं, सीख ली हैं, जब कोयली सीख ले थी कुल, तब तो पढ़ी लिखी होशियार हैं। हे गरमी कया दिन आए हमार पिया, पूछत रही बेचारी। शहर की लड़की, गांव की बहू, ऐसे बोलो आप लोग। उहै मने। अरे तनी ललका भौजी के देखो, खाली अँखिया देखात है। या मोरी मैया, सही निहारी सुखुआ हो, हम तो अभी नहीं निहारन। या सयान के गरदा धूरी परत है दादा। अरे अम्मा, हे गरमी कया दिन आए हमार पिया, पोंछत पसीनवा से भीगई अचरवा, रही रही मन अकुलाए हमार पिया। लाओ दादा, हाली हाली बहार टार ली, आज बड़की माई बनइहैं दोहत्थी रोटी और नोन चहला। अरे हे दोहत्थी रोटी नोन चहला, खाए तो सबका मना कहत है कि बड़की जिज्जी बनाइ द्या, सब खाए के पाइ जाए। दोहत्थी रोटी करती खूब मैद मैद पिसान साने के परत है, चलो सानो। कहानी काहे तोरे दोनों बहिनी अभी ना काम काम करे लागलू दादा। वहाँ दादा कटनी दौनी परा है। और हियाँ देखी था एक जनी बढ़नी उठाए बहारे जाती, एक जनी वैसा मुँह बाए ठाड़ ही। तोरे दोनों बहिन का एक्का घर मा तोर माई दादा बियाह का कइ दिन कि दोनों एक दूसरे खिंचका दाजी मा भीतर नाई खटाती हो। तो का करी छोटकी काकी, जब माई दादा एक्का घर मा दोनों बहिन का बियाह देहिन। बियाह चाहे दोनों बहिन कटी चाहे मरी, माई दादा नाई गारंटी लियत था, अपन मढ़िया हटाइन। देख ले छोटकी काकी, हम तो बहार तो टारी था, वो खाली मुँह बाए ठाड़ ही हैं। हे छोटकी काकी, कह दो हमरे हिचका दाजी में ज्यादा ना रहा करा, हमरे जौन पुरबत है तौन दादा हम करे रही था। आए रहन हमहू बहारे वसरवा, बकिल तो देखेन कि अबे कुचरी उठाए अलापत ही, कानी का गावत ही, तो हम कहेन दादा बहारत ही तो बहारे दियो। हम तो वैसे छोटकी काकी निहाल हा बहारत रहा कि आज बड़की माई अब बनइहैं दादा दोहत्थी रोटी और नोन चहला, अरे खूब मिठाई खात। और तोके खेते बारी में नोन चहला और दोहत्थी रोटी मिल जाए, अरे तो मजा आ जात है, देखियो खात पानी पियो भरी लोटा। आ का रे कोयली पतोहिया, त तो और इतना मिठवाई दे कि मुँह में पानी आई गए। अगर खाए खोए तो चली कहे, दन्न दन्न काम कराए लियो। एक जनी प्याज काटी डारो खूब महीन महीन नोन चहलवा मिलावे कत्ती, और एक ठौरा नेबुआ काट लियो, तनिक नेबुआ गार जाई तो खटास बढ़ी जाई। और काव काव रहत है छोटकी काकी नोन चहला मा? अरे बताई तो है, सुनबू तब ना है मुइली पतोहिया, तहूँ ध्यान से दिमाग लगाए सुनो, इना के खाली ठाढ़ रहो। कौन पता क्या का कह दिया जिज्जी कि नोन चहला बनाए डारो एक जनी। हाँ, तब छोटकी काकी महीन महीन पियजिया कतर दिए और तो एक ठो नेबुआ काट के गार दिए और का मिला जाए नोन चहलवा मा? और हरियर मरचा महीन महीन कतरी लियो, खवाए बारीक, आ तनिक कच्चा करू तियल, वही मा सौने कत्ती। और भरुआ मरचक बुकनी। भरुआ मरचक बुकनी अब कहाँ है बड़की माई, जब भरी जात रहा तब रहा। अब हत्तरे बउरहिया के भरुआ मरचक बुकनी की मने वह भरुआ मरचवा के अंदर में मसालावा निकाल लिए। और का अब बुकनी कहाँ हेरे मिली? वह भरुआ मरचवा। अच्छा। हाँ। और काव काव? अरे बुकनियो मिलाओ, और तोके जाओ सिल पर, एक ठो हरियर मरचा, दुई जवा लहसुन, और सादा नून, अब इतना पीस के लाओ, ओहो वही नोन चहलवा में थरिया में डारो, जौन कुल चीजिया डारे ही। और तोके जतो नेबुआ ना रहे मौके से ती तो सिरका के जूस डार दियो, वह रसा सिरकवा के। और बकिया कुल मिलाए के सौने लियो, बढ़िया तोपी के धई दियो। और जब दोहत्थी रोटी बनइहैं जिज्जी, अरे दादा रे, एक रोटी तो निकल के दुई रोटी बनी। अब खाओ वही ललक खेते में नहारियो, पानी पियो, दादा खप्पनिया पिया जात है। बड़की माई के भली को लइबो करत है। हाँ, तब मने बड़की जिज्जी दादा शुरुए गुणवंती हुआ, तब तो अम्मा अम्मा उनसे खुश रहे नी। आ दादा उनके कुल गुण ढंग है, ऐसन ऐसन चीज बना खवाए दे कि सोचा करो, और नाई तो मुँह कुछ हो जा, पुरान चीज चीखे के ना मिले। बड़की जिज्जी का बदौलत पुराने जमाना चीज बना बना खवावती हैं, नीक लागत है, खाती है सब है। अब जब सथवा लगबू लपटियाबू, तब तो हाली हाली कह दी, "हाँ, अब खेतों जाए खाए, हुआं दाई जात बा, अब जिज्जी लइके जाए नहारी।" अरे तो कहो छोटकी काकी, जाए बा पिसान साने, या पिसान साने बड़ी फारवट ही, बैठी बहारे टाने ना खाली। या कहबो करेली कि हमरा पिसान सानत बहुत नीक लागत है। तो जा या पिसना सान लिया, हम जाई थे पियजिया, हरियर मरचा उरचा कुल कतर लिया बा, जैसा कहियो है कि नोन चहलवा बनी। हाँ, और सुनो, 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 एक चीज भुलाए गए, तनिक तनिक वही में दुई चार बुन ऐसा पनिया के छिट्टो मार लिहे नोन चहलवा महिया, तब मसले, तब और जायकेदार बनी। हम्मे दादा एका जिज्जी सिखाए रही 5-6 साल पहिले। अरे जो घर में तरकारी ना रहे मौके से, तो हम तो ऐसे बना खा ली था तीन चार रोटी। और तोके दादा तरकरिया से 100 गुना नीक लागत है। कब्बो कब्बो यह कुल खाए के चाही कि नहीं? हाँ, सही कही छोटकी काकी, हमरा तो ये लागे लाली चला रहा था। अच्छा चलो तब आई हम पिसना सानी था। हाँ तो फटाक से आओ। चली दादा देखी अब हमरे जीजी धम्मा धम्मा बनइहैं। अरे खड़ी दुपहरिया न डुअलई डगरिया, खड़ी दुपहरिया न डुअलई डगरिया, घमवा आग बरसावई हमार पिया। गरमी कया दिन आए हमार पिया। आए ग सुलगौना जो जरना दिन। अरे दादा, तू तो औरो गावे बजावे लागे फिन से, हाली बहार लो, चलो। रुक जाओ ना, सब बउरही ना आई है। तनिक दुइ चार काम उनके लोग का बेसी कइ लेवे दियो, तब बजाबे। कि जौने खाली पिसने साने परे ना और कुछ अढ़वाई दी है। ससुरिया मा पतोहन का बड़े दिमाग कस चलक परत है। हाँ, हाँ, तोहरे दिमाग से अगर सब चले ना तो बसर लाग भा सबका। चुप रहो यार, तनिक भर हमार टाइम पास करे दे, तब तक ओहर कुल काम होइ जाए। और मरू ना, वहीं से देख मझिलको काकी हमें ताकत ही। हम तोरे ओर तकबे नहीं करब ना, यह कहिए दोनों बहिन बतुआत ही कुछ। तो चलो, जब तू चलबू तो चलब हम, हाँ। जाओ ना सब नहीं, हम तो तुहें जनते ही तू पटीदारी करबू। एक्का घर मा दादा माई बियाह दिहे हैं, जीव का काल होइ गए हो तू। हाँ, तो तू ना हमरे भाई हो का, तू हमरे भाई हो जीव का काल। ना जानी कान का कर कत्ती, हमार बियाह पहले करे तो बदिया में हुक कइ दीन हमरे देवरे से। अब सग्गा बहिन रोज बाझत है। अरे बिजली कटी कैसे एसी चलाई, बिजली कटी कैसे एसी चलाई, गरमी सही ना जाई हमार पिया। या मोरी मैया, एसी चलइहैं कान के एसी धरे बा। अरे पंखा कह देती तब नीक रहा, चाहे कूलर। दलिदरिनिया, कूलरौ तो नाई है अपने घर मा। चल अच्छा, फिर से कही था। बिजली कटी कैसे पंखा चलाई, बिजली कटी कैसे पंखा चलाई, गरमी सही ना जाई हमार पिया, गरमी कया दिन आइला हमार पिया। ई का हो? अबहीं तोहरे दोनों बहिन में से केउ जनी नाई घुसकियो? उहे चाहती हो जिज्जी बनाइबा ना करे, सादा रोटी पाथी का धई दे। कब्बे से ती वहीं वसारा से ललका जिज्जी तोहरे दोनों बहिन का तमाशा देखत ही। अब हमसे कही कि जदियो एक मिली कुचरी बढ़नी लिहे बैठी बा और एक जनी ठाड़ी आई। हम कहन दादा हम गाय न मिल के निपटि का समझा कान तब्बो नाई डोली दोनों। अरे छोटकी काकी, हम जानित है, कहबो किहन हम ओइले से कि देख मझिलकी काकी वहीं से निहारत ही। अरे का करी गोइया ना सुअवै ललनवा, का करी गोइया ना सुअवै ललनवा, रही रही का जाग जाया हमार पिया, गरमी कया दिन आया हमार पिया। का करी छोटकी काकी, जनते हो झिन भर कोरा में ठू लड़का है, रात भर रोवत है। हाँ, तो क्या साथ हमें हमरे दोनों बहिन लड़कोर भाई, यहर हमहू लड़कोर, ओहर हमरे दीदी लड़कोर, और घर मा जे जे है छड़कोर ते अपन दौरी दौरी करे, जौन पुरई तौन हमरे लोग करब, कहक जरूरत नाई है। जानी था ससुरारी मा बैठ के नाई खाए जात। पतियम तोरे दोनों बहिनिया बड़ी तेज हौ। लड़िका रोवत है, रात भर जागत हियो। जान परत हमरे लोग नाई लड़कोर रहन। हम जात हई, अब की उठ परे, नाई ललका जिज्जी अब हमें फिन पठइहैं। या का तो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी कचवाए रहत ही। नहु लोग एको काम बेसी नाई करती, हमरा ई लोग का मुँह ताकैनी। या कटुआ का और गाय लेब तब्बे उठब चाहे जौन होए। कच्चा कच्चा अमवा, पुदीनवा का चटनी, कच्चा कच्चा अमवा, पुदीनवा का चटनी, सतुआ खूब मना भावई हमार पिया। गरमी कया दिन आए हमार पिया। इतना पिया पिया रटन, दूसर पिया होता तब तक समन में अठाड़ हो जाता। घा घाया समन हूँ सूता था कोठरी में भी ना उठे। लेकिन तो चला कहना बात ना है, कबो कबो कुछ लाग खवावा ना तो। सजन हमारे हैं बहुत रंगीले, सजन हमारे हैं बहुत रंगीले, आइसक्रीम खियावई हमार पिया। रोज रहे गरमी कई दिनमा हमार पिया, जौन मिला खाए का आइसक्रीमिया हमार पिया। अरे दादा, अब उठ पराओ, निहाय तमली हो तू दादा गावे बजावे। अरे मुइली उठी था तो जनता है हमरे गावे बजावे पुरान रोग है। ना गावे बजावे करी तो हमार पेट पिराए लागत है, जैसे टोनवा कलकलात है सबका वैसा है। अरे बाप रे, आवत ही, आवत ही छोटकी काकी फिन। अरे दादा रे, फेंको कुचरी, चलाओ। हाँ रे, रहे दे, बहरबे नहीं करब, चल। देखियो, सिखियो अरुर बहुत तू, दू हत्थी रोटी और न चाहला। हाँ, मन चाहला तो पहली बार देखी हूँ कैसे बनाया जाता है, और दो हत्थी रोटी भी। मन चाहला कि नन चाहला हो? नन चाहला कही जात है, मन चाहला नाई। अरे वही, अरे वही काव, सुतारिया सुनो और सिखाओ, जब सिखही बैठी हिउ। कि नाई जिज्जी? अरे कहूँ फुहरी हैं, सीख ली हैं, जब कोयली सीख लेथी कुल, तब तो पढ़ी लिखी होशियार ही। ललकी, बल्टिया लिहे का ठाढ़े? चल पनिया भर, खेतवा में दई आई नहरिया। अबहीं है नाई जान पायु? खेतवा में नाई ले जाए ख नहरिया। दाई जात बाय, वहाँ ले जाए ख, खरियानवा मा। अरे दादा, खेतवा छिलके तो खरियान बनाई गा है, वहाँ का सफाई देथिउ। चाहे खेतवा कहो, चाहे खरियानवा, चले खाए लइका नहरिया, तू जा पनिया लइका आओ। जिज्जी हो, पहिले लेडीज लोग का दोहत्थिया रोटिया निकारि के अलगियाइ दियो। यह लियो। दखिनहा का मन वही में लाग है, पहिले लेडीज लोग का निकारि के धइ दियो। जान परत है कि जेंट्स लोग वही फाटि परिहैं। अरे सबका मिली, सबका संती बना है, तो का ई कुल तू कहे लागलू हरदम? दखिनहा भौजी के जियरा लाग रहा था कि कहूँ अइसन ना हो, आइ जा तो मिलबे ना करे खाए के। कैसे खाया जाएगा नून चहला और दोहत्थी रोटी? ई तो दादा एक बउरही सहियर से हमार पतोहिया आ रही बड़की और दुसरकी आइ गए। अब कैसे खा जाई हो, बताओ परी। जाओ दादा, गजब होत ही सहियर वहियर का बिटिया उटिया। जेकरे घरे पतोह बन के आइ जा, तेका सिखौते बीती। सुनो, सुनो, हे अड़ुड़ बहू, दोनों गोड़वा ऊपरा कइलिहो, मुड़वा निचवा, और थरियावा में से उठा उठा खायो। ओह my God, तब तो आज हमको साड़ी पहना दी हो आप लोग। साड़ी तो सरक कर आ जाएगा थाली में, तो दिखेगा ही नहीं थाली कहाँ है, क्या खाना है, कैसे खाना है। अब जवाब दियो दखिनहा भौजी, खूब मजा लियत ही अड़ुड़ बहू का नहीं? जिज्जी, खइया वैसा हो जैसा कहे है हम। हाँ, विश्वास पर ये कहत ही साड़ी पहिने है, सड़िया से थरिया तोपि उठी। जानती है दोनों गोड़वा सरक के चला ही निचवा थरिया में सड़िया। अरे कोई बात नहीं है, खाते वक्त जाके अपना लोअर टी शर्ट पहन लूंगी, दोनों पैर ऊपर करके हाथ से थाली में से निकाल निकाल के खाऊंगी। सब लोग ऐसे खाओगी आप लोग भी? हाँ, सभै वैसे खइहैं। और गोड़ ऊपर, मूड़ नीचे और दोनों हाथ से पैदल चलहु क परी 8-10 परग। ओके, करूंगी प्रैक्टिस। का करबू प्रेस्टिक? अरे उहे मने कहत ही रिहर्सल करब चले के। उहे मेरवा जौन मेरवा बतायु है। ये उहे सहियर कहूँ चाहे जौन कराइ लेवन से कुल करिहैं। सुनो, सुनो, हमरे लोग का समाई करे खा दुल्हनिया, खाली तू ही करे खा, हमरे लोग का बीत बिताई गए, हमरे लोग कुल कई भाई रहन। अरे हमारे जीजी घटाई देहो तू। का करी रे, हमहू मजा ले लेत है। ठीक करत है जीजी। तब जब सब लोग कर चुकी हो तो मैं भी कर लूंगी। हाँ, तो ओका मन मारि के ना करो, ओका कुल कइ के हमरे लोग का देखायो। के सब जनी सहियर के पतोह का बउरही बनाए हो। सहियर का पतोह हुआ कि गाँव के मनइन का पतोह हुआ? सहियर का तो बिटिया रही बेचारी। शहर की लड़की गाँव की बहू, ऐसे बोलो आप लोग। उहै मने। अरे हे जीजी, बाद में आइ का मौज लिहे अड़ुड़ के मेहरारू का। चलो नहरिया दइ आवा जाए, भूखान होइहैं दादा सुखे भैया। जब से सुन लिहे रहे दोहत्थी रोटी और नून चहला बनइहैं बड़की भौजी, मने तुहैं जाने रहे कि तू बनइबू, तब से दादा कई दाईं हमसे पूछी भई, बना, बना। जय दाईं पानी ले ले खेतम गएन तय दाईं। ले चलो दादा सब खाए पिए। हे हाँ हो, चलो पहले दादा दइ आई, तब यहाँ राग मौज लिया जाई। अब एका मसलवा धइ आई जीजी, एकर काम नाई है। नाही, ओकर काम नाई है, ओका धइ आओ तू। आओ, हमहू ललकी चली जाई नहरिया लइके, तो के हर परसे वरसे रहो तो बाई का हमरो लोग खावा जाई। झट्टे से दइ के भाग आवे का है। ठीक है, तब जाओ जीजी ना, जाओ, हम सबका डरियाए रहब। जा ललकी पनिया भर। हाँ, हाँ जीजी, जुरतिन जाई थे, तुहू आओ। या बाबू सुखुआ, अरे आई गई तोहरे भौजी लोग ले ले नहारी। पहले चलो नहरिया कइ लो तब आगे दाओ। हे दतुली, तहू चल। अम्मा हो, नहारी हम कइ लेबै, लेकिन नहारी करे के बाद भौजी ओजी से कहि देब, थोड़े देर पकड़ावे सुखे भैया का। हाँ, नाई तो कब से लहना पकड़ात पकड़ात हमार हाथ पिराए लाग। अरे तनी ललका भौजी के देखो, खाली अँखिया देखात है। या मोरी मैया, सही निहारी सुखुआ हो, हम तो अभी नहीं निहारन। या सयान के गर्दा धूरी परत है दादा। अरे अम्मा का गर्दा धूरी परत है तो कुछ करते नाई है, अभी तक कुल इतना निबकवायन नाई। अरे अम्मा, हमरे नाकी वाकी में धूर भर जात है तो हमरे हिसनो फीलिया होइ जात है, का जान लियो, डांग डर हमर हुआ क्या है कि धूरी माटी में जब निकरो तो मुँह बान्ह लियो। हाँ हो अम्मा सही। एक दइया दादा ऐसा हमरे सथवा गए रही, एकर खोखिया बंद है नाई हुआ अम्मा। तो गए जब देखावे गए लइका का, तो डॉक्टर साहब कहत है हिसनो फीलिया होइ जात है, गर्दा माटी मा मुँह बान्हि के निकरो, माकस लगाए रहो। इसनोफीलिया कि हिसनोफीलिया? अरे उहे मने। अरे सुखे भैया, नाई बोले के ढंगा रहत है ना, तब्बो बोले रहत ही सब जनी। अच्छा तो बहिनी तोहरे है ढंगा तो चलो दादा पेड़वा तरा बैठ के नहरिया कइ लिया, हम जाई घरे। ए भौजी, कुल नाई चली, हाँ, कि नहारी दइ के मटक के घरे चल दे, जानी कि नाई, आओ लहना पकड़ाओ सुखे भैया का, हाँ, हम नहारी करे के बाद, ओकरे बाद हम जाई थे घरे आराम करब। अब लियो, तब ऐसे बढ़िया कहीं उठत भी ना हवे, ना नहाए वहाए होई थम। कहो सुखे भैया, अम्मा बसरी लगाए रही कि क्यों लहना पकड़ाई, क्यों नहारी लइके आई। अब चली हम फिन से लोटी पोटी। तब ए ललका भौजी पकड़ई, हाँ, मुँह बान्हे ही, अपन पकड़ावे, कोनो गर्दा घुसरी ना आई जाई अस। मुँह बान्हे ही, तब का घुसरी? हम बाबू आँखी में चश्मा नाई लगाए है, हमरे अँखियों में धूर हली अब। अइया नहीं कई गोरहर की बड़ी चिकनी बा जुल्फहिया। हम बूढ़ पुरनिया होई का पकड़ाए सकित हन के जांगर चोरिनियो लोग। अरे रहाई दियो। तोहरे मेहरारून लोग कही है हिचका दाजी तो देख के हँसी लागत है। थोरे कौर रहि गा है, दतुला बहिनी तू ही पकड़ा डारो। तो पकड़ाई तो दुई बोरा गोहूँ लिया बाउर बेसी, हाँ। दुई बोरा गोहूँ तो पूरा दाई थी तो अब नाई निकरी। तो चलो एक बोरा पहिले कहे रहो और एक बोरा अब की, ठीक है, दुई बोरा। हाँ, तो यस कहो, हम तो जानी एक बोरवा पहिलवा कहा रहा और दुई बोरा, फिर तो तीन बोरा मांगत ही। मांगे तो रहन तीन है, लेकिन चलो दुइये। हाँ तो ठीक है बहिनी, पाई जाबू दुई बोरा, और चलो दादा करो नहारी, तो लइ जाई बर्तन अर्तन घरे भी धोआ माजे कुल पड़ा है। हाँ भैया सुखे, चलो खाओ, जा दाई पानी ला ले आ रहन, पूछ पूछ कचवाए रहो कि बनाई बड़की भौजी कि नाई। अरे भौजी तो बनाई तो जौन चाहत रहन, चलो खाई था का करे खाए। हाँ चलो खाए, खाए लिया जाओ, ओकरे बाद तब फिर लपटिया थोड़े रहेगा और।